जाई, हम फिल्मी दुनिया में कदम रख ही चुके हैं, हाँ, समझ लियो। तुम सुनाओ तो सही। अच्छा देखो, सुनाइत है। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदरी हो तुम तो, कितनी सुंदरी हो। मन में प्यार भरा और तन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा कि तुम तो मेरी प्रियवर हो। हो दादी, तुम तो मेरी प्रियवर हो, तुम तो मेरे प्रियवर हो। वैसे दादी, तुम्हरे साथे मौज बहुत आए रहा। हाँ, हमका लागत जैसे पुनमिया का बैठा के घुमाई था। कलुआ हमार बहुत मजाक कर लिया था। चल अच्छा चल, चला रहा जल्दी जल्दी, पहुँचे खाए गुठली बुआ खिया तोरे। हाँ, पहुँच के आनी के लइके आवा जाए तो इनका घर भरेन का बतावा जाए। वही सही कह पाई, समझाए पाई सबका अब। वैसे दादी, अउ सुनाओ, तुम तो एक गाना में यहाँ रुकी गई, सुनावा, चला, सुनावा, चला। अरे, अब हमका कहाँ, अपने जमाने के पुराने गौनई अब भूल ही गए ना, अउतिन नहीं ना, तोहिन सुनाई दे अपने जमाने वाली। दिल चोरी सा का हो गया हो, की करिए, की करिए, मैं नशे में टल्ली हो गया हो, की करिए, की करिए, हो मैडम तेरी चाल, जहाँ उल्टी उल्टी ढाल, मैं इससे ज्यादा क्या कहूँ, मैं नशे में टल्ली हो गया हो, की करिए, की करिए, दिल चोरी सा का हो गया हो, की करिए, की करिए। का है कही दिए रे खलुआ, हमरिया तो कुछ पल्ले न नहीं परा, नहीं तो का जनी कौन गौनई सुनावत है। का जानी दादी तुमका कैसे नहीं समझ में आवत, जब तुम अपनी गौनई सुनाए तो हमका समझ में आएगा, हम गौनई सुनाए तो तुमका समझ में नहीं आवा। हमरिया पंचन के जवानिन के गौनइन के बातें अलग रही। हाँ, वही गाना फिल्मी अच्छे लागत रही, आजकल के गाने नहीं नीक लागत। छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। बहुत मौज आ रहा, बहुत मौज, जैसे लागल लॉन्ग ड्राइव पर अपने बुढ़ौना के साथे बैठ के जब गयन रहे। हाँ, जब हमार बियाह भवा रहे बच्ची होरी, नए नए मइहाँ अपने बुढ़ौना के साथे बैठ के इतना गयन रहे बुलेट से। हाँ, आज हमार नाती हमका बैठा के लइके जाई रहा। वैसे दादी, जब आपके दादा आ जाए बम्बई से, तो उनका लइके जाए आपकी, हाँ, यहाँ बुलेट लइके घूमे, ठीक है दादी? कहाँ तो दादा लइन के नहीं जाता, पहले घुमावत रहा, अब तो खुदे कहा कि कहाँ बुढ़ाई गई, कहाँ लइके जाई। लियो खा लियो छोटू जी, खा लियो। आज तहरी वही बनाई पावा, कुछ सब्जी घर में रही नहीं ना, लइके आए नहीं कौनो सब्जी, तो कौनो सब्जी बनाए नहीं पावा है। चलो कौनो बात नहीं, ठीक है, संझा कइहाँ लइ अउबे। बताओ का का लाई सब्जी मइहाँ? सब्जी मइहाँ? अरे का बताई सब्जी में का लाओ? आलू नहीं लाना, बैंगन नहीं लाना, अरे आलू नहीं लाना, बैंगन नहीं लाना, हाँ गोभी लई आना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। अच्छा, और का का लावे का है? अरे लौकी नहीं लाना, कद्दू नहीं लाना, लौकी नहीं लाना, कद्दू नहीं लाना, पत्ता गोभी लई आना मोरे सजनवा, पत्ता गोभी लई आना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। अच्छा मैडम, और? अरे धनिया नहीं लाना, लहसुन नहीं लाना, धनिया नहीं लाना, लहसुन नहीं लाना, मिर्च लई आना मोरे सजनवा, मिर्च लई आना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। अच्छा जी, और? अरे गाजर नहीं लाना, मूली नहीं लाना, गाजर नहीं लाना, मूली नहीं लाना, तुम सलगम लई आना मोरे सजनवा, तुम सलगम लई आना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। अच्छा, लागल लंबी लिस्ट है। और? पालक नहीं लाना, बथुआ नहीं लाना, पालक नहीं लाना, बथुआ नहीं लाना, तुम सरसों लई आना मोरे सजनवा, तुम सरसों लई आना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। तुम तो एकदम मन खुश कइ दिया, तुम तो अपनी आज मोटकी भौजाई उनकी तरह गाना गाइ दिहो। अरे हमरी मोटकी भौजिन का गाना है गायन, वही खूब्बे गौती हैं। जब भैया कहिहैं बजारे जाई काव का लै आई, तब फिर भौजी शुरू कर देती है गाना, तो हमरे ध्यान आई गवा। जैसे आज तुम पूछे का का लै आई सब्जी मइहाँ, तो हमरे वह गाना ध्यान आई गवा। सही में छोटू, कब्बो कब्बो बड़की भौजी उनके बहुत याद आवत नैहरे कई। अरे तो नैहरे के याद आवत कौनो बात नहीं, चलबे कौनो दिन घुमा लउबे चले, ठीक है, चिंता ना करो। चलो कौनो बात नहीं, तुम्हारा काम धंधा ठीक ठाक चलत रहे, ड्यूटी उटी कर लियो, कुछ कमाए उमाए लियो तो कौनो रोज फिर चला जाई, घूम आवा जाई। हाँ, खाइ लियो, अच्छा छोटू जी खाइ लियो, तहरी ठंडी होन जात, तुम तो गौनई के चक्कर मइहाँ तहरियो नहीं खायो। हाँ हाँ खाइ ले, तुमहू निकाल लियो एक टठिया मइहाँ, साथे बैठ के खाइ लियो। अरे कौनो बात नहीं छोटू जी, हम खाइ लेबे, अबे अम्मा परी हैं, अम्मा खाई नहीं खाना। अरे बाप रे बाप, अरे ई पंचे सब जनी काहे आई? अरे कलुआ बुलेट से आ तुम्हारी जौन है अम्मा, का मतलब का बात होई गए? कुछ तो हम कहे नहीं, तुमसे लड़ाई नहीं करन गुठला, काहे खातिर फोन करके बुलाई लिहौ? अरे नहीं छोटू जी, तुम हमरे ऊपर काहे शक कात? मने हम फोन करके अम्मा अम्मा का नहीं बुलावा है। और फिर मने काहे अम्मा, सासू अम्मा हमारे दुआरे, कौनो बात हमका समझ से बाहर लागी रही, कुछ तो गड़बड़ है कि अम्मा अम्मा तो नहीं फोन करके बुलाई लिहिन, अम्मा से तो नहीं हमारी लड़ाई वड़ाई करे हो तुम? अरे नहीं छोटू, सासू अम्मा से अपने नहीं लड़ाई करे ना, ननद से लड़ाई करे ना, पता नहीं अम्मा काहे खातिर नहीं आई, कलुआ काहे खातिर नहीं आवा, उतारे तब फिर बतावे काहे खातिर नहीं आए, हमका तो कुछ समझ में नहीं आवत। हमरे बड़ी घबराहट हुए लग, बड़ी घबराहट कि कब्बो तो कलुआ बुलेट से नहीं आवा। अब बड़की भौजी, छोटकी भौजी ओरी कलुआ कहिया, मने कलुआ कहिया, काहे खातिर बुलेट से, काहे खातिर बुलेट से भेजिन, कुछ समझ में नहीं आवत। अरे तो जल्दी से पूछो ना, बैठी हो का? पूछो पछारा, कलुआ से पूछो, अपनी अम्मा से पूछो। हमारा तो मार दिल बैठा जात कि कहूँ ऐसा ना हुए, हमका कुछ कहे खातिर नहीं आए बुलेट से, जैसे तुम्हें भौजी ओरी आई रहा है, तब तो चलो हम लड़ाई करे ना, तुमका मारियन पीटन रहा है, तो हमारी गलती रही, अब तो हमारा कौनो गलती नहीं, तब काहे खातिर नहीं आए? हमका कुछ समझ में नहीं आवे, जल्दी से पूछो, जल्दी से पूछो। अरे छोटू जी घबराओ ना, घबराओ ना, देखा अपनी अम्मा से पूछी तो उतारी पहले पानी पत्ता का पूछी तो फिर आराम से, आराम से बात बात कही हुई तो पूछबे। ऐसे अचानक है उते आवत पहले नहीं ठीक ना पूछा, पहले पानी पत्ता दियो, जा जल्दी से दुकान से चले जाओ, घर में कुछ पानी पत्ता नहीं पिए खातिर, जल्दी जाओ ले आओ जाए महाराज की दुकान से पार्ले जी बिस्कुट ले आओ, हम जल्दी से चाह वाह चढ़ाई थे, जाओ जल्दी से। अच्छा ठीक है, तुम इनका उतारी उतारी के सबका जनन कहिए, इठी खटिया डार के बैठा, हम जाए थे जल्दी से पार्ले जी लेके आई थे। आ सुनो, चीनी चाह पत्ती ना हुआ, ये लगे बताई दे, दूध दूध है कि नहीं? अरे दूध दूध तो है, भुलाई गए का? हमरे घरे चार चार ठे भैंसी हवे, दूध लागत है, भुलाई जा तुम तो जैसे जाओ, जा चीनी चाह पत्ती लेके ना आओ, खाली जौन है कि वाह पार्ले जी बिस्कुट ना लाओ, कौनो अच्छा बिस्कुट ले आओ, नहीं कलुआ हमारे घर के बेइज्जती करत फिर जाए के, अच्छे से बिस्कुट लायो, तब कहिहैं हाँ गुठला बुआ बहुत नीक नीक खवाइन पियाइन, आ नहीं तो कौनो मिठाई विठाई ले आओ, ननखटाई वटाई ले आओ, डिब्बा में जो धरी रहा दुकानन मइहाँ, अच्छे से पानी पत्ता पिए के दे दीन जाए, चाहवा बनाई लीन जाए, ओही के बाद इत्मीनान से तसल्ली से पूछा जाए का बात है का बात नहीं ना। अरे दादी चलो उतारा जाए, बुआ होरी लागत बहुत शंका में होई गई हमका पंचन का देख के, सोचती हुई है कि अचानक काहे खातिर नहीं आई गए कल्लू होरी अचानक बिना फोन फान करे, का नहीं दादी? अरे बिना फोन फान करे आइन जइहें, हम पंचे आई जाबे तो चिंता तो होइन जइहें चाहे जेको होई। चलो उतारा जाए, पानी पत्ता अपन पिया जाए, ओही के बाद इनका पंचन का हाल चाल वाल बतावा जाए। अरे दादी पानी पत्ता पियो बाद में, पहले हाल चाल बता ताकि बुआ के टेंशन जौन है दूर हुए। बुआ देखो कैसे मोबाइल जौन है बैठी है, बुआ जौन है टेंशन में होई गए, फूफो टेंशन में होई गए हैं। हे जा छोटू जा, अम्मा उतरे वाली है, जल्दी जा पानी लेके आ, तुम तो अबे तक हियाँ खड़े हो नहीं तब। ए बेइज्जती करई हो का? जैसन कहू आओ, जैसन पानी पत्ता दिए के चाहिए। हमारी अम्मा, हम जाई तो हमका हमार अम्मा चाह पकौड़ी तुरंते बनवावे लागत, पानी पत्ता हमें भौजेरी तुरंते ले ले ठाड़ी रहती। जाओ जल्दी से, अब वैसे से अपनी अम्मा के पठाई दिए, बहनी के पठाई दिए, कह दिए हमार अम्मा आई है, जाओ दुआरे बैठी सब जनी। अरे ठीक है, हम जाई, हमरे पास में एको पैसा नहीं, सोचित काहे से लाई, तुम्हें पास पैसा हुआ तो तई दियो तई। अरे हम यहाँ बैठन पैसा का दई, जा हमें भीतरे में यहाँ जौन बैग धरी हवे, बक्सावा में यहाँ, वही में यहाँ बैग धरी लाल लाल, वही मा से जौन है ले लियो, जा 100 रुपया निकाल लियो, ले आओ सामान सौदा ले आओ, तुम्हारे दिन पैसा आई धरिया। अरे मने हम ना देब तो कौ दे, तुम तो ऐसा कहत तुम्हारे दिन आई। अरे मने हम तुम्हार मनसवा आहिन तो हमहिन तो देबे, कौ दे का? चल अच्छा ठीक है, अम्मा उनका बैठा अपनी।